करी भैया, हम सोचित है कि अब हम शादी वादी कइ ली। अबे तो कइ लेइ चाहे तोके, एम्मा इतना कहूँ सोचे विचारे वाली बात है? अरे बनवारी भैया, बात अइसन है, हम सोचत रहे एह बिना, हम सोचत रहन कि कुंवारी से करी कि विधवा से करी। इहे बतिया हमरे दिमगवा में नाही समझ में आवत रहा। अरे सुखे काका, हम तो कहत बाटी कुंवारी से कइ लियो, विधवा उ तो अपने आप होइ जाई। अरे सही कहत हो कलुआ, उ तो एक आके महीना में विधवा होइ जाई। बनवारी भैया देखो, ढेर हंसो ना, ज्यादा मजा मत लियो हमार। हमका तो एक बात का बहुत अच्छी तरह से ज्ञान है, आदमी खुश बस दो ही तरीके से होता है, या तो बीवी अच्छी मिले या तो उसे बीवी मिले ही ना। अरे सुखे काका, अब तोहार उमर समय होइ गवा है भगवान के पास जाए के। अब तू लोग काहे शादी ब्याह के लफड़ा में पड़त हो? अरे शादी ब्याह कइ लेबो, अरे पाँचे महीना साले भर में तो भगवान तोहके लोग के याद कइ लेइहैं, तो का मतलब बाटे शादी ब्याह करे? रहाई दियो सुखे काका, शादी वादी के लफड़ा में मत पड़ो, नाहीं तो अगर भगवान तोहे लोग के याद कइ लेइहैं ना, तो पूरा के पूरा काम चौपट होइ जाए। अरे तउर का, अब तोहार कोनो वैल्यू नाही रहि गवा है सुखे, अब तू कोनो काम के नाही रहि गवा बाटा। टीवी का रिमोट एक ऐसा चीज है, ना काम करने के बावजूद भी उसका पीठ थपथपाया जाता है। का बे कलुआ, जब ते बोलत है सारे तब हमेशा जहरे बोलत है। अगर कहीं ते तनिक नीक रहा होते, गोरहर रहा होते, तब हमें लगत आटे बदरे में ते चत्ती लगौते। अरे ए सुखे काका, अबे तोहके करिया आदमी के वैल्यू पता नाही है। अरे जौन करिया करिया मिर्चवा रहत हन, अरे बहुत महंगा बिकात हन। और जमुनिये देख ला, जौन काला काला जामुन रहत है, बहुत महंगा महंगा बिकात है। और जौन बजरिया में उज्जर उज्जर बतसवा बिकात हन, ये तो 40 रुपया किलो मिलत हन। देखत हो, करिया आदमी के कितना वैल्यू है और उज्जर चीज के वैल्यू थोड़ी ना है अब। हमके तो लगत है सुखे, भगवान तो तोहके ऊपरे से धरती के बोझ बनाए के भेजे बाटेन यार। कबहूँ कबहूँ तो हमके गलती का एहसास होत है बनवारी भैया, हमके कबहूँ कबहूँ लगत है कि बाबा के हमके सराप लग गवा का। अरे कौने बाबा के बात करत है बे? अरे यार बनवारी भैया का बताई, पहिलवा हम ड्यूटी गोंडा करत रहे न, तो एक दिन जात रहे हम गोंडा और रास्तवा में एक साधु बाबा बैठा रहन, सबके हाथ वाथ देखत रहन, तो हम सोचे रुका हमहू तनिक आपन हथवा दिखा दी इनके। जब उनके हम आपन हथवा दिखाएन है, तब उन हमार हथवा देख के कहत बाटेन, "जाओ बालक, तुहार किस्मत बहुत तेज है, तुम मरे के बाद स्वर्ग में जाबो।" अरे यार सुखे, उ त बड़ा नीक बाबा रहा यार। जब हमार हथवा उथवा देख चुकेन, तब हमसे कहत बाटेन, "लाओ बेटा, कुछ दक्षिणा पानी लाओ।" तब उनसे हम कहेन, हमके, "लो बाबा, आज से अब दिल्ली तोहार।" तब बाबा हमसे कहत है कि का दिल्ली तोहरे बाप का है? तो हमहू उनसे कहेन, हम कहे, का स्वर्ग तोहरे बाप का है? सही कहे सुखे, ते बहुत सही कहे। अरे हम तो कहत है कि धार्मिक बनो, लेकिन अंधविश्वासी ना बनो। अरे वही बाबा रहे कलुआ, जोने के तै कहे रहे कि आशीर्वाद द्यो बाबा, लड़का नाही होत है। तब फिर बाबा तोसे कहे रहे कि जाओ बेटा, हम आशीर्वाद देत हैं, जल्दी तोहरे खुशखबरी आई। तब फिर तै कहे, अरे बाबा, अबे तो हमार बियाहवे नाही भय है। हा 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 हा। सुखे काका, बनवारी काका और चटोरा बाबा, हम एक नवा आविष्कार किहन है, नया रिसर्च करेन है। अरे कवन चीज बे? अरे यह, जब उल्लू कहो तो मुहना उल्लू के नैया होइ जात है। हा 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 हा। अरे तै त बड़ा हरामखोर है बेटा। अब ते बात छेड़ दिहे बाटे तो एक बात हमहू बताए देत बाटे। पान के दुकान पे असकतर पान वाला शीशा लगाए रहत हन। अरे शीशा लगावत हन त का भवा? अरे उन्हन तो चूना लगावत हन। वो सबसे पूछ पूछ, कहो भैया तोहार कितना चूना लगाई? पहले सुन हमार बतिया, अब शीशा लगाए रहन और हम और सुखे गएन ओकरे खिया पान खाए। सुखे ओसे कहत है, कहो भैया, ये बंदर के फोटो काहे लगाए है यार ये? अच्छा तो दुकानदार कुछ नाही बोलेस। 5-10 मिनट बाद फिर सुखे ओसे पूछन कि कहो भैया, ये बंदर का फोटो काहे लगाए है हो? अच्छा तो दुकानदार कुछ नाही बोलेस। 5-10 मिनट बाद फिर सुखे ओसे पूछन कि कहो भैया, हम तोहसे पूछत बाटी कि अपने शीशवा में बानर के फोटो काहे के लगाए बाटे? तब दुकानदार इनसे कहत है कि भैया, हम कोनो बानर के फोटो नाही लगाए है हो, ई तोहइन है, ई तोहरे चेहरवा दिखात है शीशवा में, तू समझत हो कि बानर हवे। अरे बनवारी भैया, एसे ज्यादा मजा तो हमें ओम्मा ने आई है। अरे जौन अपने सबसे पहिलवा दू ठे लौंडैन खड़ा रहन पनवा खाए के, ओसे हम पूछन कोनो बतिया तो पनवा खाए खड़ा रहन, कहतन ऊ ऊ, फिर एक बार पूछन फिर ऊ ऊ, ऐसे करन तो हम सोचन कि लगत बा बेचारन गूंग हन का आयन हन। लेकिन बदवा में तो बड़ी तेज गुस्सा लगी उन्हन के ऊपर। एक दइया तो बड़ी दया आए उन्हन के ऊपर, हम सोचन लगत बाटे कि गूंग हन, लेकिन बदवा में बड़ी तेज गुस्सा लगी उन्हन के ऊपर। अरे ई काहे के सुखे काका? अरे सारन, दू के दुनोहा मिला यार गुटखा खाए रहे, बदवा में थूक के आपस में बतियाए लगे। हम सोचे कि कब्बे से हम इन्हन के ऊपर बड़ा दया करत रहे, हम सोचे गूंग हन बेचारन, बदवा में थूक के बतावत बाटी, ऊ हंस हंस बतियाए, लेकिन हमार तो एकदम जीव जरि गया। तू यहीं बैठा हो, बैठ के गप्पा हाँकत हो। तोसे हम कहेन कि हमरे आज बुखार भवा बाटे, खनवा वनवा बनाए दिहा, और तू यहीं बैठ के गप्पा लड़ावत हो। अरे शांत होइया, शांत होइया, तोहें जब देखा तब खाइन खाए लगा रहत है। 1 कुंटल को होइ गई हो, तबो खाए खाए आफत मचाए रहत हो। ऐसन बात है, पेट्रोल के दाम और हमार वजन दो के दुनहु साथ साथ बढ़ा है। जब हम 70 किलो के रहे तो पेट्रोल 70 रुपया लीटर रहा, और जब हम 100 किलो के होइ गए तो पेट्रोल 100 रुपया के होइ गवा। ऐसन बात है, जब हम चार आदमी के बीच में तनी के बैठ के बातचीत करत रहा करी, तो ई खाना पीना वाला बात हमरे सामने मत किया करा। अरे, चार मनई के बीच में तनिक हमार इज्जत है, मारत हो एकदम हमार इज्जत एकदम बेकार कइ के मिट्टी मिला के रख देत हो तू त। अरे बनवारी भैया, अबे तू त कलिया कहत रहा हमसे। अरे यार सुखे, हम आपन गाँव में इतना इज्जत बनाए लिहे ही परिवार में कि अगर हमार 1 साल तक लगातार बेइज्जती होए, तबो हमरे इतना इज्जत बाटे, हमार इज्जत घटी न। अरे चुप रहत है सारे, तहूँ घिउ में आग डारत रहत है। झुनकू की अम्मा, तू चलो, हम आइत है, थोड़े से हम मैदान होइके चला आई। ठीक है, हम त जात बाटे, लेकिन जल्दी आया, नाहीं त तू जाने तोहर काम जाने। अरे यार बनवारी भैया, तुहूँ यार रहिए एकदम से चिरकुटई। 50,000 रुपया लगा के हम बाथरूम बनवाएन है आपन। अरे 70,000 तो लगाए के हम बनवाएन है। और तै कलुआ, तै कितने के लगवाए के बनवाए है? हमार शौचालय तो प्रधान जी खाए गए। अच्छा सुखे, तू 50,000 के बाथरूम बनवाए है और चटोरा बाबा तू 70,000 के बाथरूम बनवाए है। अरे हाँ भैया हाँ। अरे जौने खेतवा में हम जाइत है ना, वो 12 लाख का है। चलित है भैया, बहुत जरूरी काम है। बनवारी भैया, तू चौराहे पे कब जात हो संझा के? बर्तन माजे के बाद। हमके तो बहुत खुशी होत है भैया, तोहरी बतिया सुन के। अरे चटोरा बाबा, तू काहे माहुर खाए बैठे रहत हो यार? अरे तुहूँ कुछ बोला करा। अरे बनवारी भैया, हमके तो ई जब चटोरा बाबा बोलत है, हमके बहुत दिक्कत होत है। कहीं पता लाग बोले के लिए सांस नीचे से ऊपर खींचन और पता लाग ऊपर से इनका सांस नीचे जाबे न करें, तो पता लगा कि इनकर कहानिये खतम होइ गवा। हा, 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 हा। अरे सुखे काका, हम तो सोचित है इनकर ससिया निचवा से ऊपरा जाए और ऊपर से नीचे अउबे नाहीं करे, इन निपट जाए तबो। अरे निपट जाए, कम से कम पूड़ी उड़ी मिले, तेरही उरही मिले खाए के। बहुत दिन होइ गवा तेरही खाए बुढ़वन के। अरे ऐसा ना कहवा कर कलुआ, सुन, वो छत छत नहीं रहती, दहलीज दहलीज नहीं रहती, दीवारों दर नहीं रहता। जिस घर में बुजुर्ग ना हो, वो घर घर नहीं रहता। अबे बनवारी भैया, अब चला जाओ घर, नाहीं तो जान लियो अगर मोटकी भाभी के पता चल गए ना कि अबे तू यहीं बैठ के बकैती करत हो हमरे लोग के साथ, तो जान लियो कि तहार पूरा के पूरा इज्जत पानी उतार देइहैं। तो ऐसी बढ़िया है कि चले जाओ घर। अरे हाँ यार सुखे, बतिया तो सही कहत हो यार, चलित है यार तब हम।